खाना वाना बना? खाना ना दे मना कहता, जहर दे मना कहता। अच्छा, हटाओ। डॉक्टर, दिमाग ना खराब करो, ठीक है? पेटवा में तू का चेक करबो? पेटवा में बुखरवा लागत। हम्मा ई बताओ, ऐसे रोजे रोज चुप्पा चुप मिले से का होई? कहियो को देख लिया तब का होई? तो अपने अम्मा पापा से बात करो, शादी कर लो और का। बात करी? तब और का? और तोहार पप्पा? हमार पप्पा माना है, अपने पप्पा से बताया ना हम। बतवानी रहा? हाँ। तो हमहूँ अपने अम्मा पप्पा से बात करी थे और लइके आई थे रिश्ता है। हाँ, लइके आओ। और ये ना हो काका गुस्सा है तोहरे पापा? ना गुस्सा है। ना गुस्सा है? नहीं। तो हम जाई थे, बात करी थे अपने अम्मा पप्पा से और रिश्ता लेके आई थे। हाँ, ठीक है, लेके आओ। ठीक है, चलो तू जाओ घरे, ना केउ देख वख ली तो दिक्कत होई। हाँ, जाई। ठीक। अम्मा, हे अम्मा। का हुआ भैया? कहाँ रही? बैठो यार ये। का हुआ? बड़ा प्यार से बोलत है। अरे, बहुत जरूरी बात करे के है। बप्पा कहाँ गए? गा है कौनी वर वहीं खेते बारी। अच्छा, देर लागी का? ना, आवत हुइहैं। कहा रहन ना कि हम एक ठो लड़की पसंद की है, जानू? तो? तो वही से हम सदिया करब और हम ना जानी। अपने मन के करबो तू? अबे महन मन के का, जब ओकर बप्पा राजी है, अम्मा राजी है, सभे राजी है, तब का हो? तो महन मन के शादी होई? अच्छा। का हो भैया, कहाँ लड़की उड़की पसंद करत हो? पूछो अपने पूत से। तू ही कहा अम्मा, हम नाहीं कह पाई, बताओ। का शर्मात है मेहररू निहायत, बताओ, हमसे कम डर हो? कारण कि का नाम है, हम उनके का नाम है, बाबूलाल का बिटिया पसंद करी थे, वही शादी कराओ। चला, जब माने ही उनके घर वाले तो हमरे लोग का का हो, कई लिया जाए। तो चलो। भैया, अब देखो, दिमागदार हो, जस समझो उचित, जस करो। हम बतुआने न है, तो ऊ कहा रही कि अपने अम्मा पापा के लेके आओ, हमरे पापा माना है, वो कई करी है, सीधे और रिश्ता उश्ता तय कर लियो, शादी ब्याह होई। तब कौनो दिक्कत ना है। हम वैसो करे के है, वैसो करे के है, तो भैया जहाँ तोहे पसंद है वही कह लियो, हमें कौन तकलीफ मने है? लड़कियाँ ठीक ठाक ही ना? अरे अब चलो देखियो जैसे चांद ही। अच्छा, चलो ठीक। तब और का? ठीक। चलो अब एक घंटा बाद चलो, हम बात की है, हैं? ठीक हम बताई दी थे उसे कि अपने पापा बताई दी व्यवस्था उवस्था कैली। हाँ, ठीक है, बताई दियो, तो हमहू तैयार उयार हो जाए। का तैयार होई यार, कोनो हाँ, तब और का, अभी तो तय करे चले के ना, जब शादी ब्याह होई तब तैयार हो कि ही लागी थे तैयार। चलो, ठीक। ठीक। ठीक है। कहाँ रह गए बहनी, फोन उन केहू रहा? हाँ, लगाया रहे ना, आवत है। हाँ, और काम है ना, चली देखिए अपन काम। आओ बाबू, आओ। बैठो, बैठो, तू ही बैठ जाओ, बीच में बैठ जाओ। जय राम बाबू। जय राम भैया, जय राम। और का? और बढ़िया है, बस अपने बताओ। बढ़िया, बड़ी टाइम लगाए दियो। अरे का कीन जाए भाई, तनी व्यवस्था घर के जैसे भैंस वैंस रहते हैं, सबका भाई व्यवस्था कई के तब्बे तो आवे के परत है। हाँ, हाँ, सही बात। अम्मा, कहा रहे कि लड़कियां देख ले। हाँ, नहीं, सही। हाँ भैया, बिटीवा ठीक ही, लेकिन जानत हो तनी हो कमजोर ही भाई हो, खवौतो पियौतो नाई बाबू। अरे बाबू देखो, अब अपने कोई ना खाए तो ओका खरती कहाँ लिहा थरिया बाबू, पीछे पीछे घूमब हो। नहीं, नहीं, सही है, सही है। चलो, जब अपन राजी खुशी से रहिहैं तब देही लागी खाना पीना। जाई तो मोटाई जाई। हाँ, सही है। हाँ यार, देखो समधिन मोटान ही। हाँ तो बाबू, खवाइत पियाइत है तब देही लागत है, ऐसे थोड़ी ना है। नाहीं बाबू, तो तोरे घतन हम बाबू थरिया लइके पीछे ना आए घूमित है। नाहीं, नाहीं, अब लड़के बच्चन के पीछे तो घूमही के परत है बाबू, ई कहाँ से बतवात हो? अच्छा बाबू, तो बिटिया देख लियो। बिटिया तो भैया लाखों में एक देखात ही। हाँ, तो वह कहन बाबू, जैसे आपस में मेल जोल मिलत है भैया सबका, ठीक है, तो जमाना दूसर आए गवा है तनी। नाहीं तो बाबू, वह कही थे, कवन हम जिंदगी काटे के है, जेका काटे के है, जे अपन राजी खुशी से रहे। हाँ, तो भैया देखो, बात एक ठो और है ना। बताओ बाबू। कि अबहीं सोच समझ ले सब। हाँ, हाँ, सही है, बाद में भाई के होए के बेइज्जती ना करे कोई। हाँ भैया, बात हमार वह है। और कहे के मतलब हमरे ये है कि भैया देखो, बियाह किहो या ना किहो, लेकिन हम दहेज फूटी कौड़ी ना दे पाइब, एक ठो चिम्मचो ना देब बाबू। तब कौन मेर शादी बियाह होई? मन तो भाई हमरो नाहीं करत है। देखो, इतना खर्चा खराबा कइके, पढ़ाए लिखाए के लड़का इतना बड़ा कीन गए है, तो भाई कुछ तो जरूरी चाहत है बाबू। मने कहा थे एक ठो चिम्मचो देखो नहीं। भैया, जौन हमें कहे के रहा, जौन हम साफ कह दिहन है। अब देखो, तोहार लड़का जाने भैया, तोहरे जानो का करे के है, बाकी एकरे आगे हम कुछ ना कह सकित भाई। का रे मुदिरवा, का कहत हिस तैं रे? करबे बियाह? हम ना जानित, हम करब। अगर ना करे के हो तो का करे घरा कहते? तब सारे बताओ, कंगाल रही है ऐसे। अरे कुछ तो कह दो, दे दिए। बिटिया दिए थे, अब आओ, का घरो अपन बेच के दे दिए तुम्हें? यह देखो, ये नाहीं मनिहैं। हम ना करब, जान लियो ओकरे बाद, अगर ना होई ये सब सदिया ना, तो फिर जानो तू ही। तब्बे कहन रहे का मूड़े ज्यादा ना चढ़ाओ, देख लो आज। चलो भैया, तुहैं सबका जिंदगी काटे के, हम्मे का करे के धन दौलत लेके, हम तो अपन बनायन खायन जौन अपन कइ पायन। और सुन ले बाबू। बताओ। जैसे आज तय कह के तो चला जाओ कि ठीक है, अब काल का अगर बिटिया के सतैबो तो तोहरन के लिए ठीक ना होई बाबू। नाहीं बाबू, देखो महान महकी हमरे ना होई कि जबान दे के जबान पलट जाए, ठीक है? हाँ, तो बात हमरे जौन कहे के रहा था भैया, मुँह पा कही थे, हम पीठ पीछे वाला ना है। तो बाबू देखो, तुसे तनको पातर हमहू ना हन, हम बहुत खर्रा मनई हन, जौन कहे मुँह पे कह दी थे। हाँ, तो बिटिया के भैया बाद में तकलीफ ना होए हमरे। कौनो तकलीफ ना होए भाई, अब इनसे तकलीफ हो, ओका हम जिम्मेदारी नाहीं लीत बाबू। उ तो अपन सब मैटर अपना झेले भाई, दुई प्राणी मैटर के देख पावत। हाँ, बस यह कही तो नाहीं तो भाई उनके जिम्मेदारी हमरे ऊपर ठोक दो तो ये बर्दाश्त हमरे ना होई। ठीक है, तब ज्यादा दिन का देरी का करे, अगले हफ्ते में कइ लियो भैया। हाँ, हाँ, जब तोहार इच्छा बाबू तब कइ दियो। हमहू भैया फुर्सत पाई, तुहू फुर्सत पाओ। तो मतलब बराती उराती तो बुलाओ ही परी भाई। ठीक है भैया, इमरजेंसी में करे के तो बराती उराती के तोहार सोच समझ बैठी, हमें बताए दियो। बहुत ठीक है। कंजूस है लागत है। नाहीं, नाहीं, हम जैसे सोचत रहन कि सोचे हो कहूँ भाई कि मंदिर उंदिर कइ दी तो भाई देखो अब कुल तो कुलै है, लेकिन भाई अब इतना ना कटाई लिहो कि बरतियों से चला जाओ। नाहीं भैया, ऐसन कौनो बात ना है। आपके यहाँ जितना आवे के होए, हमें फोन करके बताए दियो। नाहीं, नाहीं, जितना तोहार क्षमता होए, 10, 20, 50, 100 जौन बताओ, हम वही हिसाब से आइब भाई। नाहीं तो खाना में कंजूसी ना है भैया। देखो, जय जने अइबो, हम सबका भरपेट खाना खवाइब, ओकर लिए दिक्कत ना है। लेकिन भैया, दान दहेज वाली बात रह गई, तो हम एक पैसा ना दियब। चलो बाबू, केकर पेट भरा है दान दहेज से ना, लड़के सारे खुश रहिहैं, तब हमहू सभे खुश रहबे हो, तब चला जाए, अब का करे, देरी कीन जाए। हाँ, का करे? तब बाबू, अब इजाजत दियो, चला जाए, बात बतकही होइन गवा है। ठीक है बाबू, चलो। तो बाबू, एक बात तो हम भुलान जात रहन। का हो? जैसे अगले हफ्तवा बताए हो, तो कोनो दिन ठिकाना बताए देते हो। अरे, अब 10-11 तारीख में जैसे पंडितो जी से हम पूछ ली ना अपने कि कौन दिन बढ़िया है, 10, 11, 12 जवन होए बढ़िया, ठीक है, फोन करके हम बताए दियब। चलो बाबू, तब ठीक है, तोहरे ऊपर जान जाओ कि है कुल काम। ठीक है, ठीक। ठीक। ठीक, समधिन हथवा ना मिलइहैं। ओ, भाग गई तोहार बुढ़िया बहिनी। आइ गए हो? आइ गेन, काहे गाल फुलाए बैठी हो भाई? अरे, कौनो बात नाहीं है। अच्छा, एक बात बताओ। का? पतोहिया खाना ना बनाइस कि नाहीं भाई? बनावत ही, बहुत नीक से बनावत ही हैं। हलो पप्पा, पनिया। देखो, तोहार कही थे आदत खराब ही। ये तो हमरे पतोह, इतना संस्कारी पतोह केहू गाँव में ही, इतना हमार ख्याल रखत ही और इतना इज्जत करत ही। देखो, महीना डेढ़ महीना होइन जात, हमें पानी मांगे नाहीं परत। हाँ, हाँ, वह पनिया दियत ही ना, वही इतना में गज्झान है हो तू, ठीक है? कुछ लइके आए हैं? ये का मतलब? कुछ दान दहेज लइके आए हैं, उनका खाली वह मुँहा देखी। ई कौन बात हुई भाई? देखो, दान दहेज में कोई गाड़ा तोपा नाहीं गए, ठीक है, यस बात ना करो। इज्जतदार पतुआ ही, ओकर इज्जत करे के सीखो तू। इज्जतदार पतुआ है, मने इनके इतना ना आटर रहा कि एक चिम्मच दे दिए। अब देखो भाई, कोई का बेइज्जत नाहीं कीन जात, जब भाई ओकर बाप सामने कहि दिहिस रहा वहीं कि हम एक चिम्मच ना दे पाए, तो का करे बेइज्जत करो भाई? बेइज्जत का करो, वह पानी दिहे, वही में गज्झान रहो तू, ठीक है? अब हम तो भैया पनिये पाए के गज्झान हन, अब का पाई, खाना पाई थे, पानी टाइम से पाई थे, और का चाहिए हमें? का चाहिए हमें? अच्छा बूढ़ा, तहार रंग हम देख लिया ना भाई, तलुक तू हमार रंग ना देख पाई, अब देखेउ तू। सुबहिया से पता नहीं कहाँ चला गए, अब्बे आए तो बताए थे इनके हम। का बड़बड़ात है रे? कुछो नहीं बड़बड़ाई था। कुछो ना? हाँ। का इनका को करे रहे? कुछो कही थे। खाना वाना बना? खाना ना दे मना कहता, जहर दे मना कहा था। जब होता जब दिमकवा चढ़ा रहा था तहार, हमें खाना चाहिए। जा निकार खाए लियो, नौकर वोकर ना होई तहार। भैया लागत के कुछ कहा का तब्बे चढ़ा कर दिमाग। जाए के परी निकाल के खाए परी वो। मुदीर, अपने मेहररू के देखइबो नाहीं किहो यार, गाँव में कुल हल्ला किहा है कि मेहररुआ के एकदम टपाका लागत ही। तोहरा शर्म नाहीं लागत यार, बड़ा बड़का होके तू हमरे मेहरारू देखबो? अरे यार, हम बड़ा बड़का बहन में थोड़ी जाने जात ही। अच्छा, तो तू दूसर मेहरारू ताकत चलबो बड़ा बड़का होके? काहे न ताकी? तू ही बताओ काम का है? अब काम बताएन तो कि मिठाई खवाओ हाँ, यार, तो काल चौराहे मिलो, हमहू तो कहन है, काल चौराहे मिलो, वही खाओ, ठीक है? चलित है हम। तहार घर आई है वो भैया, हम आए ना, हम्मे जाए दियो। अरे तो हम घर में जाइत है यार। तो हे चल भैया चल। तो तू हमरे घर में का करे जात है? अरे मेहररुआ के देखाई दियो बाबू। दिमाग ना खराब करो ना, बड़ा बड़का हो, झपड़िया के जानी थे, जानी थे, काहे गुस्सान हो, 500 रुपया मुँह देखवा दे देब, चलो। ना मुँह देखवा ना खवा, तू सीधे चौराहे पे हमसे मिले, भाग। कुल काम धंधा कइ देहन, सुबेरवा उठ के कुल काम करित है, माजू लिहन, बहारी लिहन, सैती लिहन, या खनो बनाए खाई दिहन। अभी महारानी जौन है एक जनी, वे सूती रहती 11 बजे तक, और नाय कहती कि लाओ काम धंधा कइली। का बड़बड़ाती हो अम्मा? जौन तोर मेहरी है, मने बताओ, 11 बजे था भाई, उनका आँख नाई खुला है, हम कुल काम करेन है। तो तुहाँ गोहराव ना चाही? गोहराई थे तब से उ सुनती बाटे। अच्छा, कहाँ गए रे, घर में सोत है? नाय सुनात है, हियाँ आओ अम्मा, बड़बड़ाती का जनी का। बड़बड़ाई तो तू का बड़बड़ाते लागी अब। का होय? तुहें घर के काम ना देखात है? हम ना कइ पाइब काम अब। ई का है? तबीयत खराब है, इनके बड़बड़ाए का तो बतावे नहीं आवत है। देख लियो, देख लियो, ई है। तो तबीयत खराब है तो तुहें हमें ना बतावे के चाही? कवन मेर सझवा खाके सोई, अभी जिना तबीयत खराब है ये? सुबेरवा से परी ही तो उन्हें बतावे नहीं चाहिए कि हमार तबीयत खराब है, या तुमसे बतौती या हमसे बतौती, हम तो हइये है। चुप रहो, तुहूँ बड़बड़ावा ना करो फालतू। बड़बड़ाई। और ज्यादा तबीयत खराब है तहार? देखात ना है। तबीयत तो ज्यादा खराब है, जाइत हम दवाई लेके आइत है और यहीं रहो घरे। आओ चल ले। जा मेहरारू, वही बात तू सुनबो अब। मेहरारू नहीं कर, अब तो मेहरी पाए गए, वही लेके उड़ा रहा थे, ये हमारा ध्यान नहीं रखते अब। हाँ भैया, आइत है, आइत है यार, ताला वाला मारे हैं, बस निकली थे भैया। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। उतरो। डॉक्टर? हाँ मुदीर भैया, का हाल है? का भाई, ताला वाला मारे कहूँ जात हो का? हाँ, जा रहन मरीज देखे ही पुरवा पा। अरे मलकिन के हमरे देखो तबीयत खराब है बहुत ज्यादा, लेके आन है, देख लियो तब जाओ। हाथ इधर लाओ। बुखार तो हाथ में नहीं जाना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? इनके बुखार ना, पेट तनी देखा के पड़ी, पेट इधर करें। तो पेटवा में तो का दे? बुखरवा पेटवा में है। कवन मेर यार, तुम्हें क्या डॉक्टर बनाई दिया है यार? रुको, रुको, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। अचरा हटाओ। डॉक्टर, दिमाग ना खराब करो, ठीक है? पेटवा में तू का चेक करबो? पेटवा में बुखरवा लागत है। दवाई जो बहुत ज्यादा सीरियस है, सुबेरे सोत रही यार। अच्छा ठीक है, रुको, पीछे घूमो। रुक जाओ भाई, कनवा में लगइबे नहीं किया। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये क्या है? भैया, खुशखबरी की बात है। का? लाओ, मिठाई उठाई खवाओ। का भाई? अरे अब समझा करो, खुशखबरी मतलब का है? अच्छा। हाँ, महतारी बने वाली है, आप बाप बने वाले हो। अच्छा। हाँ, मिठाई खवाओ। ठीक है, मिठाई बाद में खाओ डॉक्टर, पहले दवाई दियो, घरे लेके जाई। अच्छा ठीक है, अब जात रहे, दवाइया दे दी भाई आपका। लियो, गरम पानी पुड़िया बना है, गरम पानी से खवायो। ठीक है। ठीक है, नॉर्मल दवाई है, ज्यादा हार्ड नहीं दिया है। मैटर पुड़िया बनाए धरे रहा तो का? नाही, अब वैसे बनाए रहा। ठीक है, ठीक है। तो कई रुपया बा भाई? रुक जाओ भाई, ये हेलो। थोड़ा और टॉनिक लिया जाओ, रुका रहो। हेलो। हे, आओ चल ले। अरे कहाँ गई? सुनत ही, हियाँ आओ तनी घर। आइ गयो? तोहरन के काम धंधा खतम नाई होत है? काम धंधा खतम नाई होत है? हाँ, जब तक गोहराओ ना, जब तक घर से बहरे ना निकसबो कि एक गिलास पानी दे दी लाई के। जौन तहार निक्की पतोहिया आए बाटे, हाँ। ओ कल्हिया बीमार रही। हाँ, तो बीमार रही होई, मने तबीयत तो पूछ के खराब होत है। हाँ, तो बताई दी, तोहार निक्का जौन पुतवा है, वो आया है गोहराई से, तब उठ के आई है। सारा काम कल्हियो कर ढारेन, आज 10 बज गए, ठीक है, आजो पूरा काम कर ढारेन है। कल्हियो ऐसे खाए के सोई रही, कह रही हमरे बुखार चढ़ा बाटे, अब आजो ऐसे करती है, हमें 10 बज गए लेकिन उठी नहीं है, वह मोबाइल देखत ही खाली। महाराज, शांत रहो, शांत रहो, तर तबीयत खराब है तो एकाध दिन कइ डारी, तुमहन कवन पहाड़ फाट ये का एक दिन करीत बाटे, रोजे हम ही करीत है, ठीक है, बताओ, अब पे हम का करी? का करो, का करबो भाई, दर दवाई लावा होई, ठिकाई जाई तब करबे करी। करबे करी, रोज बीमारे रहत ही। एक तो कुछ ना लइके आई है, ना वइके लइके आई है, और फिर ऊपर से बीमारो हैं। हे भगवान, तुहू परेशान रहत ही झूठे। परेशान रहित है। का हो, का कहत हिन, हमार तबीयत नाहीं खराब रहा, नखरा बनाए रहेन हम। नाहीं, ई कुल नाहीं कहत रही भाई, कहत रही कि 2 दिन हो गए काम धंधा नाहीं करत हू, और का? हाँ, तो तबीयत खराब रहा तो नाहीं करत रहेन। तबीयत खराब, मोबाइल देखे देख, नाहीं तबीयत खराब रहत है। तो हम जेका जान लो, दोनों दिन का हम बनाए के खवा ना पाइबे, का जाने रहे तोरे सब। ये कौन बात हो, ये कौन बात हो भला? बनावे नहीं, हम नाहीं बना नहीं पाई। देखत हो, देख ले है, मुँह देखो ये है। नहीं, नहीं, गलत करत हू भाई, ये जबानबाजी नहीं करे के चाहिए, ठीक है? जैसे पतोह हू, ऐसे रहो। और ज्यादा हुआ तो भगोना वगोना ले ले, अलगे बनाओ खाओ। देख लियो, ये मूड़े पे चढ़ी हैं ये। तू परेशान ना हो, ठीक है, रुक जाओ, आवे दो मुदिरका, उन्हों खबर ली थे, ये कौन बदतमीजी तोहर हुआ वो नहीं मुड़ा पे चढ़ाए है, वो नहीं चढ़ाए है। देखा बनहु का कैली है। अब चली जाओ, नहीं तो बहुत ज्यादा बोलो ना। तोहरे दू जन के बीच में हमहू ना परब, हमहू जाई थे यार, ये दिन चलाओ ना 2 मिनट खातिर। अपने लड़का के समझाई दियो, ठीक है, नहीं तो हम अब जाने रहो, हमार बहुत दिमाग खराब बा। तो तू नहीं समझाई पावत हो? उ मानत है कौनो बात? आवे दो, आज उन्हों के खबर ली। हाँ। अब्बे यहाँ तो बताई था इनके हम, जौन इनका घर वाला चिल्लात है। यह का भनभनात है? घरा पूरा छोड़ के यहाँ खेतवा में तो बैठी है। तो का भा बैठी है तो? का भा? हाँ। तो का हरदम जब होते जब मुंह फुलाए रहती हो? अभी काल तबीयत खराब रह गए ना, दवाई लेके आए ना, अब आज का भा? कुछ नाई भवा है। कुछ नाई भवा है? हाँ। कुछ तो भय। नाई भवा कुछ। अब अम्मा पापा कहाँ गए? वहीं कहूँ, हम जानी था। का जनी का छत्तीस के आंकड़ा लाग रहा था तोहरे दोनों तीनों जन मा। हमसे तो ना क्यों बाझत है। का भय बताओ, उनके से कुछ कही नहीं? नहीं। ए भैया, या पैकेट अगरबत्ती ले आओ, ठीक है, सुलगाई दियो, गोड़ पकड़ लियो, ओकरे बाद में तब बतइहैं। का भय? का नाई भय बच्चा हमार, यक्का पूछो। बैठ जाओ। नाई बैठब ना, तोहरे बगली तो बैठक मन नाई कहा, दोस्त करिया फाट गए। यक्का या नहीं चढ़ाए है, या नहीं, वरना मूड़े पे नहीं चढ़ाए। ये नहीं चढ़ाए हैं। देखो बच्चा, घर के पतुआ हुआ, कह दो पतुआ नहीं आइत रहा, ये सबसे बदतमीजी करत ही, हमरे सबसे जबानबाजी करत ही। बताओ हम कौन गलत करी थे इनके साथे? तो वकर तबीयत खराब रहा तो अम्मा कहती कि का नाम है, ढोंग किहे ही, ई कौन बात भय? के कहा? तू सुन्यो? ऊ कहा तो ही। तू सुन्यो? हम ना सुने। तब तू कैसे फैसला ले लियो कि अम्मा कहा थी? अरे तो अकेल पाए ओका बोलबो तो बोलही पड़ी, का करी? अरे। देखा, अबही वही तरफदारी करत बाटे, ई नालायक एकदम होई गया है। एक काम करो भैया, का ले जाओ, एकरे नैहरे छोड़ी आओ। अब तहूँ रे जबान दरासी न कर रखा, ठीक है? महतारी बाप हो, जाने? हाँ, ये हम बोलब। अब कनपटिया दे वो पकड़ के। जाए हम अपने पप्पा से बताए दी थन। यह चाह रहे हो, अब जाई 172 अब लगाए अपने बप्पा से। हाँ, तो जब जी हुजूरी शुरू से कह आए हो, गोड़ पकड़ी आए हो, तो पकड़बे करबो भैया। का करी बताओ, मेहरारू को घर से भगाई दी। मेहरारू, ये हमार मेहरारू ना हो, एकर तो गोड़ हम कहियो नहीं पकड़े, ये तो नहीं कहियो उटपटांग हरकत किहिस। अरे तो मेहरारू महतारी फरक रहत है, समझदार हो गई। अरे तो हमार तो मेहरारू रही, एनहु तो कब्बो आई रहा। पता ना, हम ना जाए। अरे, जाइए, तोहरे ऐसा पूत पैदा कह के हमरे पछताई थे दोस्त, घर घुसना। अब देखे हो, तोहरे मुँहे पर बोले ना, मुँह टेढ़ के भाग गए। हाँ, तब जानत ही कि तू कुछ ना कह पैबो ओकर, तब का हो? अब जाओ, गोड़ हाथ पकड़ो, लेके आयो, नहीं तो ना आयो। और सुनो, एक बात और बताई दी, कहा थी तोहार मेहरारू कि हंडी पतली ले लियो, अंते जाओ बनाओ खाओ, हम ना बनाए खवाए पाई। तो सही तो कहा थी, जब लाग रही रोज बकवास तो का कही? देखत हो, तो तू ही हमरे घर से निकल जा। सुन, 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 एकरे मुँहे ना लागो। चलो बताए, हम व्यवस्था करीत है। आज अपने पप्पा के लगा फोन लगा के बताई दी, इनका सबका हम रोज के नाटक ना सुन पाई। हेलो। हाँ बहनी। बप्पा नमस्ते। नमस्ते। और ठीक है? हाँ बढ़िया है। हमरे घरा चला आवो। का भवा, कौनो काम है? हाँ जरूरी काम है, चला आओ खाली तू बस। अरे का भवा बतइबो? कुछ ना भवा, आवो तू। ठीक है, ठीक। ठीक है, रखी थन। हाँ ठीक, रखो। देखो, तोहार पूत कितना लायकदार है। अरे तो हमरे पूत हो, तोहार पूत ना हुआ, जे चलाए रहे हुए चलत है। जब चलाए ना रहे, वो अब चढ़ी गए हैं, ठीक है? तब छूट दिहा रही तो कोई का करे भाई? कोई का करे? कह लियो दोनों जने बुराई, कह लियो। अबे हमार पप्पा आवत है तो बतावत है दोनों जन के। फिर नगिनी आई। अच्छा, अच्छा, जाओ, जाओ देवी जी, जाओ, जाओ घरे जाओ। देखा करो आगे पीछे, तब बतवावा करो। अरे, आज खड़ी होगी तो हम का देखत रहन कि का करत हैं ये, कुलवरियन बतिये सुनत रहत ही हमार। चली देखी दादा का होइ गवा, इमरजेंसी फोन करत रही। देखो अपने। जय राम बाबू। जय राम बाबू, जय राम। बैठो। का हाल? बढ़िया है हाल चाल, अपने बताओ। बढ़िया है भैया। का बात है हो, बिटिया फोन किया रहे इमरजेंसी? अरे बाबू का बताई, शोभा नाई दियत कहत, आज एक हफ्ता जात है। हाँ। अनठान ठाने ही झूठ है, नाजायज के लड़ाई झगड़ा करत ही। बताओ अब कहाँ से काम चली? काहे लड़ाई झगड़ा करत ही बाबू? दयू जाने। अब देखो भाई, तोहार तर तबीयत खराब रहत है, लड़का दवाइयो करावत है, ये पूरा कमो के लिए थी। अब अगर एक लोटा पानी मांग लियो तो तू एक लोटा पानी तो दिए लायक है ही नहीं हो। नहीं तो ऐसन तो बिटिया हमार नाय रही बाबू, जस बतावत हो। ये हुआ है अपने बिटिया की ओर से है। तो बाबू हम झूठ बोली थे? बिटिया के हमरे बुलाओ बाबू, हम बात करी थे का होत। रुक जाओ, हम मुदिरवा गोहराई थे। ओ मुदिर, अरे सुनत हो कि कनवा में खूंटा खोसे हो? आवत, आवत है बाबू। का बप्पा? या दे अपने बप्पा के बुलाए ही, बतवाई लियो। का बात है बहनी, का भाई? हम इनके सबके साथे ना रह पाइब, ये सब बहुत कचाहिन करत है। का भवा? परसों ही हमार तबीयत खराब रहा, कहत है कि तबीयत ना खराब है, नखड़ा बनाए है। अच्छा, हम कहे? दोनों जने कहे भाई। हम कहिया कहेन, तू बताओ? सुबहिया तो कहे हो भाई। का कहेन? का कहे? हम कहेन कि देखो, तोर तबीयत ओकर खराब है, तो काम तू कैलिन करो, काहे झूठ बोलत हो बच्चा? झूठ ना बोले थे, सही कहे। देख लो बाबू, हम अपने मुँह से कहेन कि तोर तबीयत खराब है, तो काम ये कैले थी, तोहे कौन जरूरी है काम करे? अरे बाबू, अब देख ले, वह कहा थी कि कोई ना सुनत है, अब तोरे सुनो सब हमार बतिया, इतना नाई तबीयत खराब रहत कि उठ नाई पौती, ठीक है? अरे तो काहे, मतलब अगर आदमी के तबीयत खराब हो जात है तो कइ लेक चाही घर के काम धंधा ना। अरे तो बाबू किहिन तो ओका खातिर का, लेकिन झूठा अंठान ठाने ही। पूछ लो, लड़का से पूछ लो। का भा भैया? का पूछ ली, जैसे कामे पे जाई थे, बस कुछ ना कुछ खुन्नस लाग रहा था घरे। अब का कही, का ना कही, बताओ हमें। मने तोहरे देखन में केकर गलती अम्मा कहती हमार गलती ना है, वह कहती हमार ना है, तो केकर गलती, हम बताओ का करी? नहीं, हमार गलती, कुल हमार गलती है बाबू। हम इनके सबके साथ ना रह पाए, हम चलबे अपने घरे। तो बच्चा ऐसन करो, बाँट लियो तब। हाँ, बाँट लियो। हाँ, ठीक है, तो हमरे सब अपन अंते व्यवस्था किहा ली थे, अब तो खुश रहबो। काहे बप्पा, बाँट लियो, हम कही थे बनाए खवाई दी, का भाई? अरे नहीं, नहीं। खवाई है। ई झूठ है, फूट के भैया, हम लांछन न लगाए पाइब अपने ऊपर। देखो भैया, ई बात है, वो बखरे वाला सब झंझट करो खतम, ठीक है? अबहीं दइउ हमरे थोर बहुत जौन दिहा है ना, ओमान हमरे बिटिया के गुजारा होइ जाए बाबू। भैया एक काम करो, तोका अपने महतारी बाप के साथे रहे का तो कौनो दिक्कते ना है, ना अबहीं जौन हमरे है, ठीक है, चलो तू हमरे घरे रहो। देखो। अब कुछ करही के परी, का करी बताओ, हम रोज के रोज ई जौन लाग रहा था करकट, ई कहियो समाई जाई, केहू ना केहू गढ़ देबे तब का होई? बे घर घुसनवा, पहले हमार सुन ले, जौन तोका फैसला लेक होइ, जौन ले दुइ में से एक, चाहे जा इनके घरे रहो, चाहे हम बाँटे लीत है, हम आपन अंते परा रहब, तू आपन अंते परा रहो। भैया देखो, वो बेइज्जती वाला काम ना है, ठीक है? अकेले तोहरे लड़का है तो बाँट वाँट के गाँव भरे में नाव ना गंधुआवे के, ठीक है? जब ना रहबो, अइहें लेहे रहिहें आपन, ना जब तक चलो बाबू हमरे घरे रहो। ऐसे कह लो बाबू, कह लो खुश तो रहा, ये सब हम तब्बो कहन रहा कि इनके सबके खुशी में हमार खुशी है, लेकिन जब नाहीं खुश रहा चाहते हो तो भैया ऐसे कह लियो। अब भैया देखो, न वह आपन गलती मानत ही, न वह आपन गलती मानत ही। अब बिटिया के अपने हम अच्छी तरीके से जाने थे बाबू, कब्बो तीन पाँच ना किहिस। चलो ठीक है बाबू, आपन कब्बो कोई कहा है कि धन खराब है? वह चीज देखो भैया, अबहीं तक हमार रहे, लेकिन तोहरे ही अब ना, लेकिन अब तोही मुँहे पे है कहा था बाबू, तो ये सब रोज के ना ज्यादा बकवास ना करो, हम जाई थे रही थे, तोहरे नीक से रहो, जब मन कही फोन कियो हम चला आइबे, हम ओका लेके चला आइबे। जाओ बच्चा, जाओ, खुश रहो तोहरे सब, जाओ। बाबू, हमरे सबके दुआ सलाम बना रहा है, बात खतम है, चलो अपने घरे तुहूँ, चलो अपने घरे, यहाँ चला चलो जाए। सब, चलो।